चला ठीक बा, झाड़ू लगाए, पोछो लगाए दे तुरंत आए। एक्का एक काम बतावा, समझू कि नाहीं? अबे झाड़ू लगावत ही, पोछो तुरंत लगा ली। हमहू आदमी अही, मशीन ना अही। तो बजारो जाए के बा। का करे बाजार जाबे? उ माँ भाई खिचड़ी लेके आवत बा ना, ओकरे खातिर बेसन ले आया, आलू पकौड़ी बनावे के बा। वो कहत है जीजा, का? खिचड़ी लेके आई, जा उतार ले साइकिलिया पर से। का बे सारे? हाँ जीजा। तोहार बहनिया कामे क अढ़ौबे करे, तुहूँ अढ़वत है। फटाफट साफ कर ली जाई भाई, मेहरारू आशा लखत होए। का बे लौंडे? हाँ बाबू। पहले बताओ, कतौ लंबा टूर जवइया है का, जौन ते गाड़ी उड़ी पोछत है? हाँ बाबू, जनकपुर जवइया रहे। जनकपुर? ओ, मतलब ससुरारी। ससुरारी जवइया है? हाँ बाबू, ता पतोहिया फोन कीस सवेरवा, कहिस खिचड़ी आई गया है, चला उते घूम टहर जाते। हम कहे, "ई कौन बड़ी बात है, हम तुरंते आवत ही, अब नहाए धोए अब जात ही।" ससुर के नाती मेहर एक दा फोन खटकाए देस। अरे ले, गाड़ी तैयार होई जाबू। बिटिया हियाँ 20 दिन से कहत है कि बेटवा खिचड़ी लइके आए क्या है। हुआँ खाती ना सुना पड़ता है तोका। बाबू, तू कहबे तो करत है, ई ना कि बनाए के टिफिन में पैक कर दी, तो ऐसे जात की ले जाई, दे आई। ये ससुर के नाती, बनी खिचड़ी की बात नहीं करता ही हम। तो? अरे खिचड़ी जौन त्योहार आ, ढूंढी तिलवा। अच्छा, पिलवा, पिलवा। मारो साले, उल्टा सीधा बोलबे तो। उल्टा सीधा ना बोलते, का थे बाबू? हाँ। रहाई दे, आज जाते ससुरारी, हुआं से लौटब खिचड़ी बीते के बाद, तो पहुंचाई दे एक आध दिन। खिचड़ी बीते के बाद पहुंचाबू? साले नहीं, आदमी का कहिए हुआं का? का कहिए, फलानी खिए खिचड़ी लेट आए, बस इहे तो कहिए। खिचड़ी बेटवा त्योहार पर जात है। तो यार बाबू, एक बात बताई। हाँ। हम तो हमू जात ही, न हो तू साइकिल ले ले, हाँ। ऊपर लाद ले, जौन ले जाए को, तू दीदी खिए चला जा। तेरी पगले के साले, पहले एका सोचा तू, हम बुढ़ापा हो साइकिल लेके जाए कि चलाई जाई, लेके जाई खिचड़ी। बाबू हो। हाँ। तोहरे गैस दोनों जने के बचत यह है। का बचत यह बताओ हमका ते? अगर हम जाब, हाँ। तो गाड़ी से जाब। अच्छा। आए, ए पर गठरी लादब। हाँ। और तेलो डलावे परे हमका। अच्छा। और हुआं से लौटत की जौन विदाई देख होए गदेलन का। हाँ। और तू जाबे, हाँ। तो तू साइकिल से जाबे, तोका तेल न डलावे होए, केवल विदाई विदाई देख होए। भाई बचत कि नहीं? भाई बचत बहुत दिमाग ला, मन का था मारी गलो सड़ा सड़ भीषण गोदा तोका साले। अरे साले हमरे पैरे खून न लागे, मेहनत न लागे, हम साइकिल से जाब तो। बाबू हो। तोका पैदा करी देखा भी ना है। तो यार, अब ससुरारी जाते मूड ना खराब करे, मेहरारू बुलाए बा यार, अच्छा खासा मूड रहा, तू बेकार कइ देते है। नहीं, अच्छा खासा मूड है तोहरे मूड में का भा है, बार बा, चश्मा बा, मुंह बा, टपा टप जबान चलती है। चली यहाँ बतावे तू। बाबू। हाँ। कहत ही, ससुररिया सढ़ुआइनिया बिना मिल के केक ले बिना 500 रुपये दे दे। 500 रुपये दे दे? हाँ बाबू, ज्यादा ना है, वैसे सोचे रहे 2 किलो लइ जाब 800 के, पर हम 1 किलो लइ जाब 500 के। जानते ना बाबू, पाँच छठे सढ़ुआइन यहाँ घेर लेती, जीजा आइ गए, जीजा आइ गए, और कुछ न लइ जाब तब ना ठीक है। ओका साले मन का तुरंत अब गांजी हम। अबे काल परसों खाद छीट दिन। हाँ। पूरा रुपया तो उठ गया घरे का हमारे। कैसे उठ गए बाबू, समझ ना पावत ही हम। खदिया जौन छीटे है। अरे ते राजू, खदिया छीट दे, पैसे उठ गए। 500 रुपया मांगत है ना तू? हाँ। हाँ, तो और का, हम तोका बटोर के दे दे पूरा लेहन वही, एको पैसा आ घरे में। का यार बाबू, तोका कह बुढ़ाई दाई बैठा ना करा, लगा ले लेबराना कतो करा करा, कम कम खर्चा पानी तो ना रुके। का सारे मन का है, मारी निपुर जा भाई साले, हमरे भरोसे बाटू तू। तो केकरे भरोसे रही बाबू, ससुरारी इतना दमदार है कि जौन आटे सार कमाए कमाए मनी ऑर्डर भेजे। यह यार साले, हम तोका सोचे रहे कि बियाह कर देब तो कुछ हमार छुटकारा मिल जाए खाए कमाए से, और तू ससुर नाते हमरे भरोसे चुरत है तू। चला ठीक है, इच्छा करे जा गठरिया ले आवा, ले जाते दीदी खिए दे आओ, हम हुआं जाबे ना करब। हाँ, नहीं जाए क्या है? हाँ, बताइए। जा तू गठरी लेके आवा, बेच के जौन चला जाब ससुरारी हम, सढ़ुआइन मिल के केक खियाऊ, यहाँ मैं तोहरे बिटिया खिचड़ी ले जाबे हम। कहो आवत है यार, केस खाली चलावत अरे, बताओ का बर्रात है ते? का बरबरात है ये? अरे का भगवान हमरे कनवा में कान दे है, सुनात है, बहिर नहीं ना हम। अरे तो यार, ये कहे है। हाँ। चला ठीक है बाबू, इतना चिरौरी करत हा तो गठरिया लाद के ले जाते दीदी खिया छोड़ दे, हुआं से हम ससुरारी चला जाए। भैया, बहुत नीक सुनत। यह बोलत यह, कहत यह, लावा दे, लइ चलते बेच लेबे, खर्चा बर्चा हो जाए। का यार बाबू, तोहार शंका भूत कबो ना उतरे। अरे तोहार भूत अब खुदे उतार देब हम। अगर ना विश्वास है, तू ही लइके चला जा, हम जाते ही जा, हमका जाए दे। अगर हमरे ऊपर विश्वास हो तो हुआँ गया तो हमरे घरे लौट के आए जिन। आप भाग जाओ, दोनों परानी परदेस में रहे, बता देता ही। हमरे घरे नहीं आ, काम है बस तोका। कौनो बात ना है ना बाबू, जात ही खिचड़ी जौन आटे ससुरारी में बिताइ लेब, ओकरे बाद देखा जाए। हाँ, जा निकल जा, हमका कौनो नहीं ना। लउबा गठरिया कि ना? जाई हम, ओइसन। तब का कहत यहाँ बेच लेब हम, आउ लाइन पर। जा लइके आवा। ई बुढ़वा कान बाजत का? फंसाए दिस अच्छा ही तो। अरे यार, लइके आउबे बाबू। देखा नहीं, बाहर आए पर हम खाली। पकड़। का हो? हाँ। का भाई भर दे यार, जौन उठते ना बा। अबे बेटवा, हम बजड़ी के यहाँ ढूंढी। हाँ। और तिलवा है, गेहूं कहते ही, चावले के है। अच्छा। और 20 किलो चावल है ही में, ओ, 15 किलो। अच्छा, बिटिया के ताई इतना सब, और हम मांग ली जौन आटे कुछ खाए बरे, चले बैठे बैठे खाता है, यहाँ खटिया तोड़ता है, जैसे कुकुर दुरका के भगाए देत है। ना ससुर नाती तोका उपवासे रखी था, बहुते नहीं खा पिए कुछ तू। चला देखी, तू तो भगवाने जानता है कितना देते। जा सीधा चला जा यार। नहीं, उल्टा जवानी रहे। ले आ, एक जमात तो और यह है ना। अब का भा? बाबू हो। हाँ। हम तो कहते ही 1000 रुपया दे देता, तेल डलावे के होइ जात, तेल ना है बा गाड़िया में, स्टार्ट ना होत। अरे तेल ना ना, तो हमहिन के टंकी में डाले। तोसे 20 दाँव ससुर नाती बता दिन कि पैसा नहीं ना, खतम होइ जाए पैसा। तो जौन पैसा है बैंक में है। चला निकलवा आई तब चली। तोहका मारब एक रापड़ माही। हमरे बस के ई सब ना नो, अब चुप्पे साइकिल ले ले चला जा बस। का यार बाबू, कम तोहरा इज्जत पानी ना ना, कम से कम हमरे इज्जत का ख्याल करा। हमरे इज्जत भरोसा छोड़ा अब तू, हमारी इज्जत खतम है अब। उहे तो हमहू कहते, जब ससुरारी में जाब, सब पूछिए जौन भैया का होइए गाड़िया से जौन साइकिलिया से आता, तो ये अरे बेटवा, शांत रहा पे। अरे भैया, हम कहते कह दे अगला पंचर होइ के रहन है, टायरो फाट के रहन है। अच्छा, फिर ये कह देंगे जब जौन आटे तोरे टायर लगावे के पैसा ना रहा तो का करे गाड़िया ले है बियाह में? ओका सारे सीधा चला जाना, उठा पौधा मारा, ठोक ठाक के बहा दे, बाहर चुप्पे निकल यहाँ से। चला ठीक है, रहा। 1 घंटा कवायद करे हाँ इठा, ये पे तक पहुँच गया होते हैं। तब तो कहे जौन आटे बियाह में गाड़ी ना ले, नाही हम गाड़ी ले, सब पावत हैं, तुहू ले ले। अब हमें तेल डला पैसे नहीं नहीं। 3 साल अब बार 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 ना दे, है तो जा भाग ना उठा साइकिल चुप्पे। जो भी आए ले रहा था। तू घरे के सफाई करत बाटे? हाँ, तो का देखात है, का करत ही? वो जूता पहिन के आए, जब साफ ना करो, उससे ज्यादा गंदा कई देत बाटे। हाँ, तो यार ठंडिया में हम जूता उता उतार के काम ना कर पाऊ, बता देत ही। चला ठीक बा, झाड़ू लगाए, पोछो लगाए दे तुरंत आए। एक्का एक काम बतावा, समझो कि ना? अबे झाड़ू लगावत ही, पोछो तुरंत लगा ली, हम वो आदमी यही मशीन ना वही। औरो काम बा, ये दुइन काम ना बा, ठीक बा? अबे बाजारो जाए के बा। का करे बाजार जाबे? उ माँ भाई खिचड़ी लेके आवत बा ना, ओकर खातिर बेसन ले आए, आलू पकौड़ी बनावे के बा। अरे हाँ, आलू पकौड़ी बनाओ भाई, करबू बड़ी पकौड़ी वाली बनी बाटू। हमका मटके जिन बता देते, ठीक बा? जितना कहते ही उतना करा चुम मार के। हाँ, तो जाब भाई संझा कहीं, समझू कि ना? जब कबो हम का पकौड़ी बनाए तो खा ली, तो जौन कहबू नाही ना बने। हाँ, तो पकौड़ी ऐसे मुँह बा खाए में ना। अरे, अब ज्यादा बोलू ना, बता देता ही तोका। तो आ पकौड़ी ऐसा मुँह ना, तू खावा करा फिर। इहे काम ना बा, भैंस के पानी पियावे बा, भैंस लगावे के बाटे अबे। हाँ, तो एक का एक काम करबे, समझू कि नाय? एक साथे 50 काम न होए। तू ज्यादा मूड खराब करत बाटा, मैं इहो जान ल्या। नमस्ते जीजा। नमस्ते। नमस्ते दीदी। खुश रहा भैया। वो कहत है जीजा। का? खिचड़ी लेके आई, जा उतार ले साइकिलिया पर से। का बे सारे? हाँ जीजा। तोहार बहनिया कामे क अढ़उबई करे, तुहूँ अढ़वता है। हैं? हम कौन काम कर गई? कैला हम झाड़ू लगा ली, कहे करिया पिरात बढ़ा दे, लगाओ, हम लगा लेते ही। अरे अब देखावटी जिन बोला, समझू कि नाहीं? कहत है जीजा? हाँ। ओमा ढूंढी तिलवा उलवा है यार, उतार ले। सुने तोरे किहाँ कुकुर बहुत रहती है, पता लाग बोरी सोरी फाड़ देंगे, हमारा 50 रुपये का नुकसान हो जाए। अरे नुकसान होइ जाए तो होइ जाए, आप ढूंढी तिलौना सब उठा ले जा भाई, नौक उठा ले जा। काहे हम जाई? हम तो ना जाब, हम तो यहीं रहब। हाँ तो रहबू तो लइ जा पानी दाना पियावा, और ओका कह दा उतारे ला यहाँ, जैसे वैसे लइ जा के अंदर रखे। ला झाड़ू हम लगा देते, जा उतार के ले आओ, ले जा घरे में रखा। हम काहे उतारी भाई? तो हम जो उतरे? तो नहीं उतार दे। हम कहा दे। ऐसा करा, तू दू जने बहस न करा, हम जैसे आई वैसे लेके चला जाते। वैसे हम कहीं रुके के ना बा, जाते ससुरारी, बहुत देर होती है। तो जा लइ लौट जा, हमका ना जरूरत है, हम तो कहते नहु के ना जरूरत है, लेके नहु के चला जा। का दीदी, जीजा क दिमाग उमाग खराब हो गया है, सठिया गया है, का है? इनके ठंडी लाग बा ना, दिमाग को तनिक फेल होइ गया बा। अरे राम राम, तनिक जो ना हीटर जला के मुड़िया सेक देख रहन। कह ले जे चुलुआ में सेक दी इनके, एकदम से जौन तनिक बाटे ना वो सुलुग जाए। नहीं दीदी, पागल या का? करिया बाटन जीजा और करिया हो जाइए, धुआं लाग गए ना। एक बात बताई साली। हाँ जीजा। आए बाटा बहिनी औरे ठीक से रहा, रहाई खोए तो ना ऊ मार मारा बहिना घिए चिन्हा न पर ना उ के है तू। हाँ सार। हमार सार साला ऐसे हो ही नहीं सकत, कमीना आदमी। ज्यादा बोला ना, चुम्मार के जौन कहे उतना करा। चल भैया, पानी पी अंदर। हाँ, ले आ जा भैया, पानी पी, जा, पी ले पानी, धरे यहाँ, पेड़ा बर्फी ला धरे, जा, जा, पी ले। अरे यार, हमार बहनियत मयाबे करत, तू थोड़ी मयात है। अरे, बड़ी मया थी, बड़ी मयगर बाटी। अब तोहरे होत यह जलन। तोहरे जलन हो सारे, तोहरे। जा, ओलिया जा, जा, जा। अरे, चला काम कर ले यार, तू आपन झाड़ू लगाओ। हम कहा था मूड न खराब करना, मार देबो एक आध झाड़ू, फिर बोले ना, बता देता ही मारे ने। दीदी देखा, मारे के धमकी दे। हाँ, बोला, लटराई तो ना है, हम समझा कि ना, हम एकदम सनकी हो गया, ज्यादा मूड खराब करे का दिन उन्हों दुई लाठी दे। अरे, वो तो दिखाते है, एक आखिर में तू झाड़ू लगावे लागत है। ए, झड़ुइया? हाँ। अरे, तोहरे दीदी के सहूर ही नाहीं बा, साफ सफाई करे जनबे नाहीं करती, समझा कि नाहीं? वो खाई टाठी आपन नाहीं धोए पौती, पता नहीं तोहार महतारी बाप का सिखाए आ इनका। सिखावे के मारा गोली कहो जीजा, तू बर्तन माजत है यार। बर्तन नाहीं माजित। इनके जौन टठिया रहत ना, ओका लगी कुकुरवा के दे दी, साफ कर दे, फिर ओमे लाके दे दी, खाना खात ही आराम से। तू हमरे साथे ऐसन काम करत है? रहा तोका हम बताइत है। जैसे बाटो वैसे काम होए। जा। रहा तोका आज हम बताइत है। चला ठीक है दीदी, हम जाते हैं, हमरा अपना पता लाग कुकुरे के जुठारा गिलास में पानी पिवा देता। अरे आवा हम दे देब।